रुका, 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 हम बात करत ही शीतला दिन से। रुका, तू देहा जिन एक फूटी कौड़ी, पहले रोब बंद करा, रोब बंद करा, रुका, हम बात करत ही। के हन, के हन ससुर लखू चंद बना हा, इनोवा वाली है, के हन? कहो शीतला दिन, इनोवा बिना बारात लौटावत हा? अरे भैया, ऐसे जिन करा भैया, अरे भैया, ऐसे जिन करा भैया, मान जा। अरे भैया, पहिले बतावे के रहन, हमहू के व्यवस्था कर दीत। अरे भैया, काहे एस करत हा? भैया, मान जा, ऐसे जिन करा भैया। अरे भैया, बारात जिन लौटावा भैया। अरे भैया, हम तोहका पहिले बता रहे कि हमका बियाहे में इनोवा गाड़ी चाही, लड़किया मांगे है इनोवा गाड़ी। तू तो कहत हा भैया, ऐसे नहीं, ऐसे, तो का कही भैया, हम बारात लेके जात ही, हम बारात लेके जात ही, नहीं तो हमका इनोवा लावा, इनोवा लावा हमका। अरे मामा जी, चलो, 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 बारात लेके चलो। इनोवा गाड़ी दे क्या, बारात लेके चलो। चलो यहाँ से चलो। अरे बेटवा, ऐसे जिन करा बेटवा। अरे भैया मान जा, अरे भैया हम बाद में दई देब, अरे भैया मान जा, अरे भैया हम बाद में दई देब। अरे भैया ऐसे जिन करा, हमार बहुत बेइज्जती हो जाए भैया। अरे भैया रहा जा। अरे भाई तू चाहे जहाँ से व्यवस्था करा, लेकिन व्यवस्था करा भाई, नहीं तो हम बारात लेके जात ही घरे अपने। व्यवस्था हो जाए तो बताया, फिर लेके आउब बारात। चला, चला, चला जा भैया घरे, चला बारात लेके आवा। अरे का भवा शीतला दीन काका, का भवा? काहे बारात लौटावत हा हो? का भवा? अरे भैया का भवा दादा, काहे रोवत हा? अरे का भवा? तई शीतला तू पीछे चला तो, तई पीछे चला, देखी बातचीत करी का भा है, का मैटर है। सुखा तई इनका पीछे खींच, इनका पीछे खींच, देखी का बातचीत है। का भवा? काहे रोवत हा बुढ़ऊ भाई? हाँ दादा, हाँ बताओ, बताओ, का भवा? सही सही बताया, का भवा, काहे रोवत हा? का भवा, का दिक्कत है? कौनो कमी भय का? बताओ, का भवा? अरे बेटवा, अब ऐसे कहत है कि इनोवा गाड़ी चाही हमका, दुल्हा इनोवा गाड़ी मांगे है, हम कहाँ दी? भैया ऐसे बारात लौटा लग जाता है। अरे बेटवा, का करी हम? हम रोकत ही, हम कहत ही बाद में दे देब, लेकिन नहीं मानत है। रुका, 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 हम बात करत ही शीतला दिन से। रुका, तू देहा जिन एक फूटी कौड़ी, पहले रोब बंद करा, रोब बंद करा, रुका, हम बात करत ही। के हन, के हन ससुर लखू चंद बना हा, इनोवा वाली है, के हन? कहो शीतला दिन, इनोवा बिना बारात लौटावत हा? का करत हा ता बेटवा? सार बैठ के पूरा दिन गांजा सिगरेट पियत है, मांगत है इनोवा, तोका एक फूटी कौड़ी न मिले, लौटा ले जा बारात। दादा, काका बोलावा, बोलावा, 100 नंबर फोन करा, बोलावा, कह दे दहेज मांगत है, इनोवा मांगत है। लड़का सार बैठा है घरे, न पढ़त है, न लिखत है, न कमात है, बाप के सार पैसा खर्चा करता है। लगावा फोन, लगावा फोन, लगावा। अरे बनवारी बेटवा, का करत हा यार, तू भड़कावत काहे हा? हम देखा भाई, इनोवा दे दी है यार, काहे भड़कावत हा तू? काहे पुलिस वाले भैया बराती है यार, बराती है, अपने कहती बोला, उनके कहती काहे बोलता है भाई? अरे भैया इनोवा ले ला, इनोवा, इनोवा पर बैठ के घूमा जाए। हाँ। अबे शीतलवा, तोहे सारे राक्षस बन गया है, तोहे सारे तनको दया ना आया है। देखा बेचारू, बेचारू के देखा कैसे कैसे कई के व्यवस्था करे है। तोहका चाही इनोवा, सारे तहार लड़किया देखे लाए न सुने लाए। तोहका चाही ससुर इनोवा, इनोवा पर बैठ के लगी है घूमे, तेल डलवाए पउबे इनोवा में। पता है कितने के मिलत यहाँ इनोवा? इनोवा चाही। भैंस से मुँह के बड़ा बाली ना, इनोवा ली है। सारे तोहरे इनोवा में लागे आग, साथे तुहू बच जा। बतावत है सार, इनोवा ले दहेज मांगत है। लगावा काका, फोन लगावा। अरे मामा जी, चाहे जितना बोले, चाहे जितना, इनोवा लेना, इनोवा लेना भाई। अब बिना इनोवा के शादी मत करना, चाहे जो हो जाए, चाहे जितना रोए गाए, इनोवा लेना। कौना, कौना ई पिछवा से बोलत है, इनोवा के का चाही? सुखवा पकड़, पकड़ के ही डीजे के लगे पटक, बनावे का नागी नाच, ही पकड़, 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 मार सारे के, मार सारे के दे का इनोवा, ही मार सारे के इनोवा पर लटकी जाए, दौड़ा के मार, यही गिराओ, ई स्टेज पे गिराओ डीजे के लगे। अरे रुका रहा, रुका रहा, तोका इनोवा हम देत ही। रुका रहा, काहे भागत हा भैया, रुका, रुका, इनोवा ले जा आपन। रुका, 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 तोका इनोवा हम देत ही। इनोवा तोका हम बैठा के ससुर राम पे घुमावत ही। रुका, रुका रहा, काहे भागत हा? खड़ा रहा, खड़ा रहा, आवत ही। शीतला दिन तोका समझावत ही हम, केहू के देहे से कुछ नाय होत, अपने कमाए बहुत कुछ होत है, कमा। बेटवा कह दे कमा, इनोवा ले। हाँ, तो दूसरे के मांगे इनोवा नाय होत, समझ जा, सुधर जा। बारात जिन लौटावा, कैला शादी, हम तोका बताई साफ। हाँ, नहीं तो मिले ना 1 रुपया। जौन अपने खुशी से दई देता है, बेचारू लई जा। देखत हा, इनके हालत देखा, बियाहे में कपड़ा ना खरीद पाए, तोहका दे बिना, जौन भौंका इस मुँह बाए यहाँ। बतावत है, इनोवा ली है, बिना इनोवा के शादी न करी है। जा, चला जा, चला जा हियाँ से। बतावत है। अरे बनवारी बेटवा यार, उ लड़कवा कहत है, "पापा हम इनोवा लेब, इनोवा लेब पापा हम, नहीं तो शादी न करब।" बतावा अब तुहिन का करी हम? अरे बनवारी बेटवा, सब ओकर भड़का दी ना कि इनोवा के बिना शादी जिन करया। चाहे जौन हुई जाए। भड़काइ दीन हा बनवारी बेटवा, का करी, हमरे तो कुछ समझ में ना आवत है। बारात लइके जाई तो बेटवा सार हमका मारे, बारात न लइके जाई तो एनसे हम लड़ी, का करी, हमरे कुछ समझ में ना आवत है। कहा बात है बेटौना, कउन सार मांगत है, कउन भड़काया है? चल हमका देखावा तो, हमका देखावा, मारी सारे के मुँह ना छटा छट, सार भागे, इनोवा लीहैं। जा पहिले अपने बेटवा के समझा जा, नहीं तो हम समझाउब तो मारे डंडन के लाल कइ देब, बताइ देत ही। इनोवा लीहैं। काका, देहा जिन, देहा जिन एक फूटी कौड़ी। बोलावा 100 नंबर, 100 नंबर बोलावा तो इनका सारी मस्ती पलीत हुई जाए। अरे काका यार, रोवा जिन यार। कैसे ऐसे बिना इनोवा के शादी करिहैं, देखा अबहीं। हम शादी कराउब यार। काहे चिंता करत हा? बनवारी पांड़े के रहते हुए चिंता जिन करा। हाँ, तोका हम बताई साफ। काहे रोवा जिन, रोवा जिन। ओ मैडम, चश्मा वाली, काका चुप करावा। तू खड़ी यहाँ झूठ है। पहले इनका चुप करावा काका का। हम बात करत ही। का रे सुखवा, जा पहिले दुल्हा और इनके लौंडा का पकड़ के लेके आओ, पकड़ के लेके आओ तो आज यहीं फैसला कइ देत ही, ओका सारे क हम इनोवा देवा देत ही। हम देत ही इनोवा। जा लेके आओ, जा लेके आओ, तो बनवारी पांड़े तोका इनोवा देत है। जा, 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 जल्दी लिया के आओ, लिया के आओ तो आज ओके, आज के मारे सारे के इनोवा के भूत उतर गए। जा, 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 दौड़ के लिया के आओ। अरे बेटवा, बेटवा, तू सही रुका, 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 तहार सबके बात न मनिहैं, बात बढ़ गए, बवाल हुई गए, मारपीट होए लागे। रुका, हम जात ही समझावत ही, हम जाके समझावत ही, चिंता जिन करा। हाँ, रुका, जात ही समझावे हम। अरे काका, तू रोवा जिन यार, रोवा जिन, इनोवा नहीं फिनोवा देख पड़े, रोवा जिन पहले भाई, नहीं तो हमहू रोवे लागब, रोवा जिन भाई, रोवा जिन। देखा काका, एहन दलिद्र, जनम के दलिद्र रहन, इनका एक टुटही साइकिलियो जिन देहा, 1 रुपया जिन देहा, खाना खिया देहा बस, अगर मन कहे तो, नहीं तो खाना जिन खियाया। हाँ, बता देत ही। चला, चला, हम कराउब शादी यार, काहे चिंता करत हा? अरे, यही बिना तो हम बराते आए ही। कि ना भैया? आवा, चला इनके काका के सॉल्व कीन जाए पहले। चला काका, चला काका, आज इनका सारन का मारे डंडन के लाल करा दे, काहे कि पुलिस तुरंत बोलावे का है। चला बेटवा, देखा जाए, हमका तो नहीं लागत है मनिहैं एन्हन, एन्हन बहुत उठा कहा। भैया, हम तो फंस गया ही, का बताई। अरे काका, कैसे ना मनिहैं यार? इनके भूतो माने भूत, भूत जानत है ना? इनके भूतो माने, शादी जबरदस्ती हुई अब। हाँ, हम ही बनवारी, मारब सारन के, टूट गए गोड़ हाथ अगर भागेन तो। अरे चाचा जी, अब चिंता मत करिए, भैया जी आ गए हैं, अब शादी हो जाएगी, चिंता मत करिए। अरे, अब दीदी की शादी धूम धड़ाके से होगी कि बनवारी भैया आ गए हैं ना, बनवारी भैया, इनका नाम हम बहुत सुने हैं। हाँ। अरे चश्मा वाली मैडम जी, आज ऐसे करा, जा लावा काका के एक लोटा पानी द्या, गुड़ द्या, गुड़ पानी खाए पहले बैठे, तब दिमाग ठंडा है। हमहू के लेत आऊ, सुखवा खाबे गुड़? सुखवा के लेत आऊ, जा पहले लावा, जा लावा गुड़ पानी खाई तो आगे बताई। हाँ, जा, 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 दौड़ के लावा, खड़ी जिन रहा, जा भाई। चला आवा भैया, काका के प्रॉब्लम सॉल्व कर ली जाए। हाँ, चला आवा, चला आवा भैया। पहले बताओ भैया, तुसे सपोर्ट में रहबे कि नहीं? हाँ, चला ठीक है, पूरे जने के सपोर्ट चाहिए, सब जने का। जल्दी से यही बात पे चैनल सब्सक्राइब कर लिया। हाँ, चला जाए, चला आवा काका, चली जाए। अरे हाँ भैया, अरे अब बनवारी भैया का चैनल सब्सक्राइब कर लिया। अब बनवारी भैया बहुत अच्छा है, हम भैया के चैनल सब्सक्राइब कर लिया। चला बेटवा, हाँ, चला बेटवा, देखा नहीं तो इन्हन सारे लौट जइहैं। हाँ, चला बेटवा, भैया चैनल सब्सक्राइब कर लिया बनवारी भैया के। अब बनवारी भैया के सपोर्ट के जरूरत क्या है? करा जा भैया। अरे काका, ऐसे कैसे लौट जइहैं यार? अब बनवारी भैया घरा में घुस के मरिहैं सारेन के, जे सारे दहेज मांगत है कि। हाँ, चिंता जिन करा, चला आवा, चला आवा, पहले गुड़ पानी खा। नमस्कार, नमस्कार, हम बनवारी पांड़े, बनवारी काका कॉमेडियन। हाँ तो भैया, रोज ऐसे मजेदार कॉमेडी वीडियो देखे बिना भैया हमारे चैनल निक टू हेल का सब्सक्राइब कर लें और बेल आइकन दबा लें। ऐसे भैया रोज मजेदार कॉमेडी आप सबके सामने प्रस्तुत कीन जाए। अगर भैया आज के वीडियो में आप सबका मजा आए हो तो वीडियो को लाइक कर दें, अगर चैनल पे नया हो तो चैनल को सब्सक्राइब कर दें। तो भैया मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।